जब देखो तब सारे का खर्राटा मारे आवत है खाली, न काम के न काज का, दुश्मन अनाज का, उहे वाली बात है। अपन घर दुआर छोड़ के सरऊ आहिन, हमरे घरे दुआरे बैठा हिन, खर्राटा मारत हिन, खर्राटा। देखो ले हाली, न काम करिहैं कब, न कुछ ही। कहित है, "चला खेते में चला, तनी भर काम करवाई दिया," वह न जइहैं, न कौनो चीज आने जइहैं, न साग सब्जी लइके अइहैं। मोटकनी के नाते तुहैं अपने घर मा राखे आयन, नाई ती अबलिक चैला लइके खदेरतन, जानी जाते आओ। लखैरा कहूँ के, नालायक कहूँ के। ना भयो ही मोटकवा के भाई, ना देखता, देखता हमरा घर भर लपटिया तू एतना कुटतिन, एतना कुटतिन कि तू आपन शकल ही नहीं पहचानी पौते हो। ये नहीं तो। देखा, खर्राटा लेत है जैसे झटका आवत है, झटका। अरे मटकनऊ, तू अपने भाईवा के लाई के हमरे घर में राखे आयु, तू और काव चाहती हो, काव चाहती हो? ए भैया, भैया, ए छोटका, छोटका ले, हले उठ खाई ले, देख तो खाती तरकारी बनाए हन तोर मनपसंद, पराठा बनाए हन, पराठा, एहन पराठा बनाई दी हमार भाई खाई लिए, तू अबहीं तक सूता है, मुँह बउनु, मुँह बाई का पड़ा है या? मटकना नहीं तय, खाली पराठा काहे बनाई? अरे तारे भूज के खवाए, खवाए तुअनी निकार नहीं देती हो, निकरा बाटे जतना ओकर डबल कई दियो, डबल। हे मटकनऊ, पूड़ी छाना, पूड़ी, पनीर तरकारी बनाई दिया, छोला भटूरा बनाई दिया, पुलाव बनाई दिया, और खाई दिया, खाए अपने भयवा का, जब तक ढुनकी बनी के फूटी ना जाए। तू दूबर पातर है, ई के नाते तुहे हमरे भयवा के देख के जलन होती है बनवारी जी, हमरे भयवा के देख के जलऊ ना। वैसे भी कहानी कही हमार भयवा तोरे आगे का थरिया छुअरती है, थरिया। तू खाती बनाई दिया बे, लेकिन ना तू दुबराई जानत है, ना मोटाई जानत है, वही पे टीटा है, टीटा। अब्बे हमार बहिन मांग लिया है कि मोटका भौजी दई दियो, हमहू खाई ली खबवा, त तोहरे ऊपर पहाड़ टूटी पड़त है ना मोटका। अब अपने भयवा खरती केतने प्यारी से पराठा बनाई के लाई है, तरकारी बनाई के लाई है। अब जब हम कही दी एक ठो रोटी में घी लगा के हमें दई दिया, त कहबू, "अरे दादा, हमार हाथ टूटी गए।" नाई दियाबू नाई, ए मोटकनऊ। कुल चालाकिया तोहार जानी थी, अपने भयवा के बांट दिया, हम्मे डांट दिया, उहे वाली है तोहारी। हमारी करम फूटा रहा, किस्मत फूटा रहा कि तुमसे हमार बियाह होई गए, भाई बहिन मिल के हमारी खून चूस लिया हो, हाँ नहीं तो। अरे हमार जीजा, हमार जीजा, तू हमरे बारे में ऐसा कैसे सोच सकत हो? हम तुहैं आपन जीजा नाई, आपन बड़ा भाई मानी थी, बड़ा भाई। ए जीजा, तू हमरे बारे में ऐसा सोचबा, तो हम तुहैं का कही, का? आय, हमें देख के जरत हो तू। अही रे हमार दादा, हमरे भयवा का, हमरे भयवा का रवाई का बैठ गए। अरे हमारी बाप रे बाप, देखती हो, इतना बड़ा होई गे बाटे हमार भयवा, रुआवती है तो करे, रुआवे शोभा देती बाटे, शोभा, हाँ? कही त बाटे बनवारी जी, तू नीक नाई किया बाटे, अपने बहिन के नाई कबो डांटते हो, आ हमरे भयवा के तुरंत डांटते हो, तुरंत। जतनी भर खा बैठा थे त हम ऐसा कोसती रहते, हमार भयवा दुबराई जाई, दादा दुबराई। ए सारे, नौटंकी डरामा कला ढेरिया फैलायब ना, नहीं मार दे बुबुन फूटी जाई। तुहैं का लागत है तोहरे डरामा में हम फंसी जाबे? नाई फंसब, बनवारी ना बाटे हमारी। अब बनवारी इतने आसानी से कहूँ फंसत ना है, मोटकी घतन हमार दिमगवा हाफ नाई बाटे। हाँ, मोटकी के दिमगवा हाफ होई, मोटकी के, हमार नाई। ना भैया ना रोवा, हे हमार भैया ना रोवा। आए हे, हमार भैया रोवत हैं। ना रोवा, इनका जनता बाटे, अंट संट मेर का बोली रहती है। इनका दिमाग होता काहे तू ऐसन बोलते हैं? ना रोवा, हे बाबू छोटकू, ना रोवा। नहीं रे दीदी, बोल ले दे, बोल ले दे, जीजा हुए अपने भाई का समान इन्हें मानी थी है, और यहाँ हमें बुरा भला बोलती हैं, बोल ले दे। ये जीजा, तुहैं अपन बड़ा भाई माने रहे, लेकिन तू हमरे गटई घोटत है। नाई रहाई दिया, आजकल के जमाना में बड़ो भाई के कौनो इज्जत ही नाई बाटे। तू हमार बड़ा भाई के मानी के काव कइले बाऊ, काव करबा हमरे लिए, कुछ बनइबा का? ये भैया, भैया, भैया देखा चटकीला भौजी बुलाए रही हमें, कहत रही दुइ ठो पूरी खाई लियो, हम कहेन नाही, परोस दे तनी भर, ले जाके अपने भैया के दे दे, हमार भैया भूखा वही है। भूखा प्यासे हमार भैया रह जाते, हमार भौजी तो खाली अपने भाई पे ध्यान देती हैं, अपने भाई पे। हाँ हमार भैया, देखा तुहाँ कत्ते अंगूर लेके आएन। ए हमार भैया, अपने सरवा पे इतना गुस्सा ना निकारा, तोहरे मूड़ पिराई। ई त लखैरा बाटा, नालायक बाटा, ना काम का ना काज का, उहे वाली बाटा है कि जैसे कहें दुश्मन अनाज का है। ए चंपा बसंती, कही त बाटा हमरे भैया का है, अंट संट बोले ना, नाई त गोली दागब गोली। हाँ, हमार भैया तो लगन के कपारी पे नाई बैठा, अपने बहिन के घरे, बहिन के घरे। अगर हमरे भैया का कुछ, कुछ जो बोली त जानी जाई, भौजाई से पंगा लई लिए बाटी। नाहीं, नाहीं भौजी, हमरे तुमसे पंगा नाहीं लिए चाहित है, लेकिन भौजी, हमरा कुछ गलत नाहीं कहित है कि नाहीं भैया? गलत कहित है कुछ? लखैरा अस नालायक अस ऐसे बैठा रहत हैं निठल्ला अस, जैसे ना कुछ काम का है, ना काज का है। बोल लियो, बोल लियो चंपा बसंती, तोहरे लोग बोल लियो। हमार जीजा जब बोलत है तो तोहरे लोग कैसे नाहीं बोलबू? बोल लियो, बोल लियो। दोबारा हमरे भैया के अंट संट बोलियो ना, त झोटा यक्कम बांध के दुन जनी का गनगन, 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 गनगन नचाइब, जाई के अपने माई का गोड़े में गिरबू। आ तू, या बनवारी, तू। कहाँ रे मटकी, कहाँ मन रे, कुछ गलत थोड़ी ना बोलती हैं। लखैरा यस तोर भैया पड़त रहत बाटा दिन भर यहीं। हाँ, अपने घरौ ना जाती है, ना कौनो काम काज करती है। तो हमारी बात कान खोल के सुनो, दोबारा अपने भैया का बेइज्जती बदनामी हम सहन नाहीं करब। बनाए बनाए सबका ठुसाइत है, एके मतलब ई नाहीं बाटे तोरे घर के गुलाम होई। अगर हमरे भैया के आँच आवे तो तोरे लोगन के आगे में ना झोंकेन, तो हमरा नाव मोटका नाहीं। सही कहती हमारी अम्मा, ठउआ का मनभड़तू हइउ।